हाँ, जिया। ओ तेरे! अरे, सुन भैया, का बात है? अरे भैया, थोड़े जोर लगाइ दे। अरे! ए, ए भैया, ए। अरे, वो रामनाथ भैया नहीं देखात हैं वो। अरे, मैं तो मेहरारू सालिक लइके तो उड़ा है उन सालिक। ए यार, दुइ तीन दिन के हम देखे नहीं, ससुरारी में गए हैं का? हाँ, का पता वैसे के साली वाले। अरे, लेकिन एक बात कही, हाँ। उनके दुइ ठो साली ही ना, लेकिन नंबर एक कहीं हवा। अच्छा। तब तो आवे एक तो रामपाल वाली हुए। तो भैया, तू छोटके के लेने आओ कि बड़की वाले? छोटकी के, छोटकी के। यार, देखो, तो चांस यार, मारे। काम बन जाई, बड़की तो हमरे लगे सही। ए यार, तू हो, इतना बड़ा होई गयो, अगर समय शादी भई, वो चार लड़के के बाप होई रहा। अरे, तो भय नाई बा ना। अरे, नाई भय तो कम से कम उमरिया के लिहाज करो, कम से कम सटीक हो जाए, तो अरे, बियाहवे हो जाए। अरे, बहुत टाइम है भैया। देख लेबो। यहाँ हमेशा अपने अब तू जानत हो, हम बहुत नीक नाई है, बहुत खतरनाक है। मेरी एक तो ख्याल करा करो यार। छटकाई देब तहार वाली, और इनके सटकराई देब। मशीन, ओ, मनीष लायक है, ठीक है। ए भैया, बोलो। दुइ तीन दिन होइ गए, वहाँ ससुरारी गए हैं, होली बा, कहूँ सलिए संगरिया वहीं ना होलिया मनाई लिए यार। नाही, सलिए के लायक कहत रहीन। तनका रामनाथ भैया फोन लगा दे, हाँ, देख सलिए लेके आवत है। अगर लावत नहीं तो मजा आ जाए। होली के बहार है। आज आ जाई है जो अगर ना, हाँ। तो आज हम भीतर रगड़ दिया। स्पीकर पे डाली? हाँ, स्पीकर पे डालो तनका बढ़िया। सब सुना जाए। सब सुने, हाँ। घंटिया जात बा। घंटिया जात तो आ यार, हाँ। हेलो। हेलो। हाँ, का हो मनीष? कहाँ हो भैया, चानी काटत हो सालिक लइके? अरे आए हैं बहुत ससुरारी में। तो आवत हो कि नहीं आवत हो? अब ये तैयार होत हैं, अकेले, अकेले आवत हो कि लइके आवत हो? नहीं, अकेले नहीं, दोनों जने। अच्छा, दोनों जने। छोटकी आवत है? हाँ, छोटकी बड़की दोनों बड़की आवत रही। अरे, तब तो ठीक हो भैया। और भौजी आवत है कि नहीं? नहीं, भौजी का करे लाई? अच्छा, अच्छा, सुनो, सुनो, भौजी के ना लाओ, लेकिन बेटउआ के हमरे लिहे आओ। हाँ, ओका झिनकनक लइके। हाँ, हाँ, ले आओ ना। ऊ रही तो मौसी का अपने सेट कराई तुमका। अरे यार, ये कुल करबो तो ये लोग यार। अच्छा, अच्छा भैया, आ जाओ ना। तू लेके आओ बस, तू लेके आओ बस। अरे नहीं, नहीं, नहीं भैया, अरे भैया, तार गोड़ धरत है भैया, तार गोड़। जा, जा, ले आ, ले आ, ले आ दे, ले आ दे। ले आओ तो इन्हन के बोले दियो, ठीक बा? अच्छा, सुनो। हाँ। अब हैंड फ्री तो नहीं बा तोहार फोनवा? नाही, नाही, बताओ। ये का भगाए देब हम, अकेले चलाइब, मिले। का अब तू? नाही, नाही, मिले मतलब, मिले मतलब, लाओ, लाओ, आवत है, मने हाल चाल लिया, बस बहुत दिन होई गए नाही मिला है। अरे तुमसे यार, साली से का करे का है? अब तोहार साली हूँ, हमार थोड़ी ना। ठीक बा, लइके आओ तू। रख बे जल्दी से। ओ छोटकी के ना लगाओ, ठीक है? ए, सबके लागे बाबू, देखो। रंग लगाई, हाँ। और चाहे जहाँ लागे। देख बाबू, हम बतावत हई। लाग ना तो देखो, हाँ। यार, देखो, तीनों जने दोस्त हो, पक्का मित्र, ठीक है? हाँ, और बारी बारी सब लगाई बारी बारी जहाँ मन तहाँ लगाई लो, छोट रही बिल्कुल। अच्छा। ठीक बा? हाँ। और रंग लगाओ, केहू केहू हो थोड़ी जाए। अरे होली आए बा यार। लेकिन ओन्ने रामनाथ भैया के पता ना चले। और ना पल जाए, परेशान ना हो। नहीं तो कुल काम मिस्टेक हो जाए। चलो। नहीं, होलिया तो मनाई जाई ना। और हमरे गाँव में दो तीन ठो झिंगड़ा रहत है, हरदम सारे तड़ते रहत है। हाँ। ठीक है? हाँ। तनी ध्यान दियो, नहीं वरना सारे बहुते हरामी है, रंग वंग लेके सारे गाँव खड़ा हुआ है, सीजन चलत बा रंग का। ठीक है। नहीं रंगे वंगे लगाई दिए तो बहुत ये और का ना है, तो वो लेके आवत है, ये देखे ही है इनको। ए, राम राम भैया। नमस्ते। का हो? का बे, अरे, बेटउआ, बड़े दिन बाद दुकान है। यार। अरे यार, ये गाड़ी खड़ी है, क्या बंद करो, पूछे वाली बात हो। जात है हमरे लोग घरे। आओ साली, नमस्ते। नमस्ते। का दतवा चीज है बस? दतवा? अरे होली आए बा, हम लोग कहीं मिल ली और घरा जाबो तो पता नहीं, तो होली लुकवाए देबो, डेहरी ओहरी ना बंद कई जो तोहरे। तो घरा अगरबो किए है, ला हो दाना पानी। दाना पानी ऐसे घूमे तो आ रहे हैं, हम कहें साली लोग से। मिल लियो, मिल गयो, अब कहें मिल ले। तो मेहर मटका लागत। ए, ऐसन करो ना, ए भैया, ना? गड़िया थोड़े खड़िया दो, बतला जाए थोड़े, तब चला। नहीं, घरे चले के बाद अरे यार, थोड़े गड़िया थोड़े आगे ले लो, बहुत थोड़े गड़िया आगे ले लो, राह है बाबा, क्यों आ जाए? थोड़े, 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 थोड़े। No, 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 no. ई कौन सा सारा काम करे, जीरा पूरा? ए भैया, ए भैया, होली में बुरा ना, बुरा ना मानो, होली। अरे, बुरा ना मानो यार। अरे, होली है भैया, बुरा ना मानो भैया, होली। होली है। मतलब वाला काम ना किया करो, समझो? आओ साली जी, का हाल बा? अरे, जमा। ए भैया, एक बात कही। ये ठीक बा है? नहीं, नहीं, एक बात कही थी। ये करती रुक रहे हो, कहत रहन तुरंत से कि देखे उन्हन मेहरा है, सारे रहिए मिली हैं। तो हमरे लोग कैसे? हमरे लोग के थोड़ी भेजाए बाटे। या देखो, हमरे बेटउआ के लगाई दियो यार। अरे ए भैया, तोरे मौसी ठीक है ना? अरे, मारत है बाबू। और का हाल बा? अरे बतवा, ये मने कुछ खिया जा थोड़ा सा। और का हाल बा? दीदी का बनेगा? सबके ठीक है। और तोरे जीजा संगरी का करे, 3 दिन तोरे जीजा रुका रही ना वहाँ। यार, तोरे लोग ठीक काम नहीं करत हो, समझत हो? ए, देखो यार, तू भैया देखो। बा यार, सोनू, तू बार बार समझाई तो मार दे। जा भाई, घरे, घरे आवे के चाहिए। गरमाओ ना, गरमाओ ना यार। अरे, कह दियो कि रही हम डाल दी, सबना का गुस्सा तो तार सारी में बोले के समय है। ए, डिग्गी में रंगा, रंगा, का तो डिग्गी में धरे है ना। लगा, लगा। सारे रपट के लगा। चल बेटा, भाग, चल अपने घर। ए। उल्टा, उल्टा लगा। जीजा, हम रंगा रखे हैं, निकाल ले। ये है ना, मस्ती करो, वह चलो, चलो घरे। अरे तो सुनो, होलिया तो भाई बिहान हुए ना। अरे मनाए ले जो होली है तो, अरे। तोसे कहत रहन तो अरे ये चीज, पहले, अच्छा, हम लगाई थे यार त्योहार। हम करे रहे, लेकिन बुरा ना मानो, होली है। आप बुरा ना मानो, होली है। अरे, ये रही हम। ए भैया, जान दे, साली बात है ना, साली। ये रंग उंग लेके आ रहे हो का? हम ना ला रहे, ला, हाँ? हम ला रहे हैं। घरे ही है। जाओ, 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 होली कर तो, अब कब भागत? यार, मने कहाँ भागत है? हम सफर के आ रहे हैं होली खेले, ठीक बा? सफर के आ रहे हैं। अरे, ए, ये बेटा। ए, ये का है? ये ना लगे। थोड़े, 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 थोड़े। बुरा ना मानो, होली है। ए, बुरा। वो देखो, वो डीजे पटक दे। ए, यार। ए, भैया, हाँ, चलिए तो बड़ी चंट है यार। मर्दे, देखा तो हमारे भाई कपड़ा खराब कर दो मर्दे, 1800 का कपड़ा लेने आए हैं। जब माने भाई, दास साली बहुत अच्छी। हाँ, अच्छी है तो यही रही। चला, थोड़े, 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 थोड़े। अरे, आज के बाद फिर नहीं क्यों लगाई? ए बिटुआ, तोरे मौसी के लगाई दी। दिया, no, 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 no. अरे भैया, थोड़े देर लगाई दे, थोड़े। ए, ए भैया, ए, ए, साली जी। अरे, अपने दीदी का हाल चाल? यार, तू तो जाने दो, तू ही दिया। सोनू ठीक नहीं करत हो, हाँ? आप लोग के गाँव के आदमी ऐसे हैं का? हाँ, सारे मेरी, मेरा ही जनावत हो, यहाँ मेरा ही पन करी थे। ए, देखो, साली आधा घरवाली, ठीक बा? तू बड़ा भाई हो, तो बहुत इज्जत करते ही, ठीक बा? वो तो लिया ना, वो कहे रहे कि तब काहे बिना बताए चला गया है? वो आप भी जाओ। हम कहे स्कूल में जाए के रे, बस तू अपना ससुरारी चला गया है। तो कहे रहे ना। ए, अब यही झगड़ा करबो, यही झगड़ा करबो। चलो, होई गया, होली, होली, होली हो। ए, सुन लो, हाथ तो इतने लगाए ही ना। छोड़ो यार, अब यहाँ तो होली हुए, अब यहाँ सुबह में आई। जा, बिहान पल्ला ना खोलो, हम लोग अंदर रहो। हाँ, मैं तो अंदर रहो। पल्ला टूट जाए, पल्ला नहीं। पल्ला टूटी। जीजा लाठी लेके अंदर बैठो। और सुन लियो, यहाँ तो 2 किलो मुर्गा लेके आओ। ठीक बा? मुर्गा नहीं लाई। दारू हमार खम्मा। हाँ, बिहान लाई मैकडॉवेल। हाँ। अरे दादा। अब ओकरे बाद जौन है ना, बकरा। बकरा। और सवाब में साली। मैं उन्हन के लेके घरे छोड़िए। हाँ, ए, अरे, आज के बाद जो अरे, मेहररुआ थोड़ी ना छेड़ जात बा कि ऐसे ही है, जैसे अच्छा सुनो, तू काहे साली लोग कितना हाँ, लागत है सेटिंग वेटिंग साली चलत बा। हम रगेल लगाई थे, तू अरे लोग पहले यार, तू तो रुक मत। ए, सुनो, चार भाई होई छोट ना। सोनू भैया। का पता दुई दुई साली है। अरे, सेटिंग ना चलत बा, साली हमार बस सेटिंग ना रही तो तुम्हारे लोग ओ, देखो भैया, ये मेन बात, साली मेन बात ये। ये बात बा, जरत बा, हमारे बेटा तो जरत बा। रामपाल? हाँ, देख लो। बस। ए बेटुआ, तोरे मौसी के लाइन तो नहीं मरती? अरे, बहुत, यहू बहुत सिखाए हैं। हाँ। यहू सिखाए हैं। सिखा के लेके रास्ता में आई, कुछ कहो ना। कुछ गड़बड़ वड़बड़ तो नहीं रही रास्ता में? का बनाई तब? का बनाई? अरे! तुमका हलुआ अलुआ बनाई दी और सुबेरे पकौड़ी बनाई तुमका। आई रास्ते में लपेट पपेट दियो, हलुआ हलुआ के लपका चली खाओ। पकौड़ी कौड़ी करे बनाई। गोजिया, गोजिया बनाई। बड़की को चंट लागत है यार। ई साली ठीक बा, ई एकदम नाइस। हाँ, हाँ, काहे नहीं ठीक बाटे? अरे, ई रंग लगा दी सब जने राही में। बड़की के वो, अन्ने काहे छोट हो? चिंता ना करो। ए, इनके ही पर्सनल है का? मने? तुमसे काव कह रहे हैं? काव डील भैरा बगियो? कि अरे, छोटकी ना कुछ कहो, ठीक है? छोटकी ना कियो, रंग लगा के बात भैरा। अच्छा, चलो, भागो, तो जाए दो। यार, ए, अब जाए दो, ए। हमारे चली यार, ए, भाई बाप ठीक नहीं खाई। जाए दो, लेकिन बिहान छोड़ा नहीं, विधवत। बिहान ना, बिहान सुबेरे में होली खेला जाए ना। अरे, सुबेरे ए, भैया, अच्छा, ले जाओ ना, आज ले जाओ ना। जा यार, लेकिन जाने रहो, बिहान तो बचे ना, जब जाने रहो एकदम। आज ले जाओ, ठीक बा? आज लेके जाओ। तो जब बिहान होलिया आवा, तब बिहान है, मेहराते आज जरूरी रहा। अरे यार, एक दिन पहिले मान लो, मन नाई मान तो लगाई दिया ना। जब आएगी हाँ, साली, आएगी, तो लगाई दिया। कहाँ रंग लेके घूमत रहे हो? अरे नहीं, अरे, फोनवा करे रहे तो बजरिया से ना लेके आए ना, कुर्दा से, कुर्दा चौराहा से, हाँ। हरामी है, तही फोनवा लगाए रहे। रंगई लावे कत्ती लगाए रहे। हाँ, वही खातिर लेके अगोरत रहे ना हमरे लोग। ला, अच्छा, चबिया ला। चबिया, चबिया के लइ लेस हो? इनके लागत है ये जाए नहीं देबो का? ए, तू जाओ बा, हमरे लोग ना लेके आई थे, जाई घुमा माई दी। मजे मारो एकदम। अरे जाओ, इतना पोंछत पाछत हो। ठीक बा। ला, ऐसे जानबो कि हाँ। ए, सुनो भैया, क्यों कहीं कहाँ रंगा लगवा ना, कह दो, "ई ससुररिये वाले लगा के भेज दिए।" रास्ते में। हाँ। ये कह दो, "ई इनका रंगा के लगाए दे," कह दो, "इनका भैया ये लगा दिए।" ए, इनके ना? हाँ, हाँ, इनके भैया लगा दिए। एकदम कर हल्की साली हो। हाँ, ई एकदम साफ साफ। एकदम। अच्छा, हाँ। चल लगवाई लिए? हाँ। कुल जगह ही? कह दियो ना, हमरे भैया लगा के भेजी ना, ठीक बा? ई ना बताए कि जीजे भाई हमरे लगाई ना। अब्बा दीदी से कहा कि ए, भौजी, भौजी से हमरे ना, भौजी से जो कान पकड़ते कहा, कहा के रही ना, हमें ए, हमरे भौजी से कहा, कहा, ना, ए, का कहे? अब्बा बहुत लाट अब अब्बा। ना, ऐसे नहीं कहा अच्छा, जाए। जाओ ना, ए भैया, जाओ, बाहर समझा दो। बियाह की छटवाई दे जान। ए भैया, एक तो सेट नहीं कराई दे। हाँ? हाँ, तो रुक करा दो भैया। तो भी हमें नहीं कराई। नहीं जी। इनसे? हाँ, यही से कराई। बेटिंग करवाई। पत्ता कट। तार पत्ता बेकार, कोई बेकार। ए, सुन, सुन, अच्छा, तही कह ले, चल, चल, तही कह ले। ठीक। चलो, ठीक है, बात के बाद में देखा जाए, जाए तो बिहान। अच्छा, ए भैया, जाओ ना, जाओ, वो गाँव में नहीं, हेलो। ताकत ही है। जाओ ना। हाँ। चल बेटा, तो तू नहीं लगायो? हाँ? तेलवा ही खत्म कर दियो का यार तू लोग? तेलवा तो नहीं निकाल लिए हो, ये का करत है? रंग लगा। ए बेटा, अपने मम्मी से कह दो, चाचू को आए नहीं, ठीक है? हाँ। तो मौसिया। चल, तू बिहार में। हाँ।